अरे दादा, कौनो बात होइ गए का? हमका निक्की बहिनी के तू का करे का अकेले बुलाए हो? कौनो काम है का? अरे पिंटू भैया, तू ना जानबो कवन बात होइ गए। आज हम सुबेरवा सुबेरवा आएन ना, तो जौन लड्डुइया ससुर बा, उ आज कमरवा में बनवारी बेटवा से बतलात रहा। वही ता हम देखेन, हमार तो मुड़वा खराब होइ गया, हम देख के वो खौरियाइ गएन। और वो तरे पर जब ओका डांट डूंट के भगाएन, तो हमसे और बनवारी बेटवा से होइ गया झगड़ा। वही के ताई वका हम तुहका बतावे के ताई बलाएनी कि हम बताइ दी भैया, तुहू जान लियो, ऐसे ऐसे तोहरे बाप करता है भैया। और एगो बात इहो बा पिंटू भैया कि वो बनवारी बेटवा जौन है, अब पहिले के तोहार बाप ना रहि गए, जौन पहिले के बप्पा रही। अब वो बप्पा मा के बप्पा नाहीं न वह, वह हमसे मरऊ के ताई धिरवत रही कि बहुत तोहार सबके सुन लेहन, कहत है बहुत तोहार सबके सुन लेहन। अब तू सब जने बहुत हद से जात हा, ऊपर बोलत हा। अब तोहार सबके बताऊ, हमरे हाथ लगाओ तो वही लगे तोहार बताई, हमका कहत है तोहार बुढ़ापा हम सुफल कइ दियब दादा, घबरान काहे बाट्यो? हमरे हथवा तो तू लगाई दियो, तो तोहार बताई हम, बताओ, हमका मारे के धिरवत हैं बेटवा हमार। हम बुढ़ाई गएन, तो हमका मरिहैं। उनके बताई थी घबरान काहे बाटी हम। हे भगवान, दादा घर में इतना बड़ा कांड होइगा, बताओ ले, हम तो सबही जानबे न भए। बप्पा यस बात तुमका बोलने, उनका हिम्मत कैसे परी यस बात बोले? हमरे सबके रहते हुए तोरे ऊपर हाथ उठाइए हुए, उठावे तो बताई वही लागे हमन के, काहे घबरान है बप्पा? वो लड्डू जौन है ना, उनका तो फिर पाइए मैं मरे हाथे, वो बिना पाए सुधरिए ना। एकदम का टंगरिया तूर देब, अब कि उनका हम जियरे से मार डारब। छुट्टी न पा जाए एकदम से, अवइन से हमरे घरे। वो जौन आवत हियाँ तीन मतियरा लगावत है, तो यही है ससुर। उनके बहुत ज्यादा उनके भाव बढ़ी गवा, उनके जबान जौन है, उनके जबनिया में लगाम ना है ना, उनके लगाम हम जबनिया में दियब। तो घबरान काहे बाटे, मिल जाते हमें बस निगाहें हमारे चढ़ गया फिर वह। एक दाएं पाए रहे तो तोरा दिल ले बंद रहे, लेकिन अब उनके अब चले लागे ना खड़े खड़े, अब लंगड़ भरे लंगड़, उनका गोड़वा खिंचा ठीक ठाक होइगा, तब ऐसे चले लागे। अब उनका फिर तूड़ ताड़ दी, सही होइ जाए ससुर वे। अरे पिंटू भैया, केहू कुछो न कहावा हो, सब होइगा है अपने अपने मन का है। काव कहबो तू, केहू कुछ भैया बोलो ना, अपन जौन मन कहे तौन तुहू करो। अब उनका जौन तोरे बाप हैं, वो चाहे बहाए चाहे बिलाए, उनसे तुसे कौनो मतलब नहीं ना। तुहू अपन खा कमाए भैया, वो अपन जौन मन कहे तौन करे, तू अपन देखे, वो अपन देखे। आ का करबो जो तोरे कहे सुने में नहीं ना, अपने मन के होई जात है, वो आने के घरे के मनईवन का अच्छा लागत है, जाए अपन जौन मन कहे तौन करें। हाँ, नहीं तो का करबो तू? यही घरे में बैठे बैठे चार ठी लवंडा बला लिए, बकतही करें, यही घरे के, वही घरे के, इनका ये आवत है बप्पा के हमरे, चाय चुंगलाई, खेती बाड़ी तो बिल्कुल कबो उनका देखाइन का ना कहा। गएन भिनसारे से चार पाती आलू खोद के कौनी खान लइके आन, सारी टाल हमरे मूड़े ठोंक दिया थे। कहाँ ले हमई सब मनई होई कि शैतान होई, कहाँ ले हमई कई डारी सब, इनका कुछ ना कही करे का। एक टहल कई के हैं जमा जीते रही वही का। खेते से आन के चली बना हुए खाई पी किंचा आराम करी, तो हुआँ से आन तो इनके कुल घरन के बोली सुन के अघाई गए। परपंच है, घरे में परपंच हुआ, हम खेते से आने चला जाई सबई, तो बैठ के हियाँ बेटहना बला लिए परपंच करने। आज अब मिले तब बहन के बताई बापा खपरे, चाहे हमें मारबे करिए, लेकिन आज हमान के झगड़े हुए और कुछ नहीं, हम ना करब कुछ, चाहे टहल हुए, चाहे आग लागे बर जाए सब, करब ना कुछ, चाहे जौन होई जाए। ऊपर से मारे धीरे है का दादा तू है बापा, आवे हाथ लगावे तो ही लागे बताई, भले हमार बाप आए हुए, मुला उनका टंगरिये तूर दिए, बिना तूर दे माना बना, हमें लगावे हाथ तोहरे, तो बताई वही लागे। बहुत ज्यादा जौन गवर्नर बन गा है, जौन दियत होइहैं हमका ना दइहैं, जहाँ कमा के लाख रुपया पैसा दियत होइहैं हमका ना दइहैं, जइहैं नहीं उनके लड्डू खिया रही है, उन्हीं के दइहैं कमाए कमाए है माई का। हमका रहा दिए देख, हमें कमा के खवावे के रहा दिए, हम कमा खा लिया भाई बहिनी, हमें देख के रहा दिए वे। देख ली हम अघाई गए, जब से सुधर गए तब से अब यका करे लागे। अच्छा हे भैया, एक बात यह ना, गुस्सा ना, चलो खनवा ना बना गवा, खा पी लिया, किंचा दिमाग ठंडा हो जाए। अतना गुस्सा ना घामे से आवा है। जौन कहत रहे हैं, कहत रहे हैं, कह दिया बप्पा का। बप्पा गुस्सा आ जाते से जौने पात में बोले लागत है। जानता भैया, कहे से करे से बहुत अंतर है। और कई दिन हम तूका मार दिया तो मारी न देइहैं। और गुस्सा में बोल दे होइहैं, जौन कुछ बोल दे होइहैं। और ऐसा तई जल्दी तना बप्पा मार देइहैं। चला खा पिया, गुस्सा न आता। हाँ, हमार बतिया तैसे सबके खटकिरवा लागत है। खटकिरवा लागे है, कूदो, कूदो तीनों जने, कूदो त बताई वही लागे। लड्डुआ जौन बतिया कहत रहा हा, उ सही न कहत रहा हा। जब तक भगबो, तब तक ये सब खदेरिहैं, वो हमक मनइए। अब इनसे डट के सामना करब बस, और कुछो न करब। घबरान काहे बाटू? ये पिंटुओ जौन है, ये हमार बेटवा होई के हमारे साथे करता है। ये हमार बेटवा नहीं, हमार दुश्मन है ससुर। घबराओ ना, तुमका तो हम बिना मारे छोड़ब ना। ससुर पिंटुओ, तू हमार बेटवा ना हो, तू हमार दुश्मन हो, पैदा हो, हमें खाए के ताए आइगा। अरे निकी बहिनी, काव खाई, काव ना खाई, हम तो ऐसे ना खाई गए, हम बिना खाए ना खा नहीं। आते ही मन कहता ओकर लड्डुइया के जाए के ना, ओकर एक टंगरिया तोड़ दी। फिर से एक आध दुई महीना हड्डी माठा पिए, तो ओकर दिमकवा ठंडा होइ जाए। वही लागे हमरे घरे तीन मटियारा लगाऊ बंद कर दिए, पहिले वही के तूरब, ओके बाद फिर बप्पा से निपटब बाद में। अरे पिंटू भैया, एक बात यह है ना, बताई तुमका, यस ना जाए उनके घरे। वो जौन डॉक्टरऊ सरऊ हैं, वो बहुत ऐंठा रहे, हमसे आवा रहे एक दिन, रुपया मांगत रहे। पहिले वनका बलाए के लाओ, बताई हम। वनका कह दी, आपन गियर गदहरा तू समझाइ लिया, हमरे घरे ना आवे बस, नहीं तो ठीक ना खाए। अबहीं एक्के टंगरी तुराए रहे ना, अबकी चारों हथवा गोड़वा सब तुराए दिए बेन के। होइ जइहें शुद्ध, चले से फुर्सत पाए जइहें ससुरिये। अरे दादा, एक बात यह जानता हो, हमार उ आदत नहीं ना, हम सबके घरे वरहन दिए जा, हम डायरेक्ट वार करे जाब उनसे, हम उनका मारिन मूर के आओ, अगर जाब तो। हम ई ना कहब कि अपन लड़िका बच्चा समझाइ लियो, और ना कहे ने उनसे। एक दाय उनका हम समझाए रहे कि अब हमरे घरे के वारी तू आँख उठा के लखे ना, कहीं ठीक है, अब ना लखब। अब की उनका हम मार के एकदम से मुआइन दियब, तब वैसे ही हुई है, ना रही बांस ना बाजे बांसुरी, बातन खत्म रही। बताओ, बिहान त्योहार है, हमार त ये मन कहता, यही त्योहारवा के रोजवा एकस लड्डुइया ससुर का ठोक ठाक दी, एका ठोक ठाक दी तो वही लागे त्योहार मनाई बाद में, एका मार मूर दी तो सही होइ जाए, वही लागे जौन हुए तो देख लिया हम। हाँ, हाँ, नाचो हो भैया, नाचो, कूदो, खूब कूदो, हमें तो बड़ी खुशी है देख के तुम्हें। कूदो, काव कर लेबो तू, हमार ओकर लड्डुइये काव कर लेबो? अब की ओकरे हाथ लगाओ तो बताई तोहार हम। एकदम मार देहो, हम कुछु ना बोलेन। अब की मारत बताई वही लागे, नाचो हो भैया, खूब कूदो वही घरे भरे में। ससुर जतना छुअट है, वतना खुअट है। हम तो कहे लरिका आहे, लरिका आहे, का मोरी, का बरबराई इनका। का कही, अबहीं इनका खाए खेले के उमर है। हम कमाब, ये कहिए खेलिए, अपन पढ़िए लिखिए। ये हमरे चुरकी पर के चढ़ के मूता चाहत ही। हम जैसे चढ़ाई तो उतराई जानी थी। अब तुहें हम तोरे साथे जवन भेदभाव करब कि बस केहू केहे न होई, दुश्मने की नहीं करब तोरे साथे, अतना दुश्मनो न करत होई। एका जान लेहो तू, अब घबरान काहे बाटे? हे मोर भैया, उनके तरफ से हम हाथ जोड़ के तूसे माफी मांगिता है भैया। त्योहरवा बा बीत जाए दिया, त्योहरवा होई जाए दिया तो जाके झगड़ा लड़ाई करो। त्योहरवा का ना की चाहिन मचाओ भैया, राड़ ना मचाओ। जौन होइगा तौन होइगा, होई जाए दिया, लेकिन त्योहरवा बीत जाए दिया भैया। काहे का खाई पी रोटी जलावत हो मोर भैया, मान जाओ, कहा सुना। जनता है भैया, झगड़ा में गूलर नहीं पाकत, कि झगड़ा में गूलर पाकत है। देखत है केहू केहू चीन्हत ना झगड़ा में, कहाँ केकरे लागत है, कहाँ केकरे टूटत है। तो ऐसे झगड़वा न मचाओ भैया, त्योहरवा का बरस बरस के रोज न मचाओ भैया झगड़ा। का करे का, एक रोज के बात यह बीत जाए, त्योहरवा केहू लड़ाई झगड़ा, हम तूका रोकत नाहीं ना, हम उनका खुदे समझा दिया, जाए उनके घरे, बोला झगड़ा ना करे जाए भैया। अरे निकी बहिनी, त्योहरवा के मारा गोली, त्योहरवा गवा ऐसी तैसी पर। बिना उनका ससुर लड्डू को मारे बिना हमरे चैन ना, ना उनका पानी पियब। जब तक उनका मारब ना, तब तक हम पानी ना पियब आए। यह बता देता बप्पा, तब पहली वार्निंग देता, कहाँ बाटे बप्पा? रुक जा, अब्बा बताई थी बप्पा को। अब हियाँ से जाई हम चुप्पे चला, और इनका ससुर का उलरे दी। काहे से कि अब दू रोज हम इनका देखाई ना इनके सामने, नहीं तो ई बड़ा बियड़ है ससुर। ई ससुर माने ना, ई झगड़ा मचाए दे, राड़ मचाए जरूर। ऐसे एकरे सामने न परी तब्बे ठीक है, त्योहरवा बीत जाए दी तब इनसे सामना करी हम वही लागे डट के। तो जाके समझा दी लड्डुइयो से, तू पिंटू के सामने बिहान से परव ले तू परेव ना, नहीं तो इतना हुए तोका होलिया के दिना मार दिए, फगुइया के दिना। न गुस्सा ना है कि सारे कोनो ठीक नहीं न, जाहे से पारे वही ठोक ठाक दी। है नहीं तो ऐसे ओका लड्डुइया के समझावे के परे, घरहिन मा रहो, बाहर न निकरो, कहूँ खेते जमाने अकेला न जायो। और जायो तो ओका देखे रहो, कहूँ से देखे आवत है, बस भाग लेव तुरंत, ठाई रुकियो ना। हाँ पिंटू भैया, ई बतिया तो सही कहती है निक्की कि त्योहरवा बीत जाए दिया भैया, झगड़ा ना मचावा। हमार कहा माना, झगड़ा ना मचावा। त्योहार बीत जाए दिया, ओके बाद फिर जौन केहो केहो। लेकिन दो रोज त्योहार आइगा, बिहान त्योहार आए, तो आज झगड़ा ना मचाओ। अब जैसे बीतता है, बीत जाए दियो। त्योहार बीत जात, वही लागे हम उनके बताई, हम खुदे उनके बताऊ, उनके घरे जाब लइके वरहन। जाने भैया पिंटू, और गुस्सा न चला, खा पिया बताई हम। ठीक है दादा, जो तू कहत हो तो हम मान जाते हैं, लेकिन एक बात यह है, उनसे कह दो हमरे नजर के सामने न परिहे बिहान से परव ले, नहीं तो हम उनका मारब जरूर। अगर जैसे परि गए वैसे उनका मारब, बिना मारे छोड़ब ना। एका वो जान लेइहैं, वही घर में बैठा रहे, कह दो बाहर निकलिए जल्दी से, गलती से घर से बाहर, नहीं हम उनका तूरे लागब, हमरे सामने परिहे ना। हाँ भैया, वो तो बतिया हम कहत ही, लड़ाई झगड़ा ना करा भैया, त्योहरवा बीत जाए दिया। त्योहरवा का ना एकदम से खैहस मचावा जियरा का, खाई पी रोटी ना जलावा। त्योहार बीत जाए दिया तो बताई वही लागे, इनके हम खुदे मन का हम बता संभार देबे, भाई घबरा ना है वे। वो जौन है आवत हियाँ निपुरे निपुरे पंगुलाहू तो उनके बाव हियाँ दामे न लागी। खैहस तब लागे बुढ़ऊ तोहरे जीव का, काहे घबरा न हो बुढ़ऊ, चिंता न करा, अब तोहरे जीव का खैहस लागे। त्योहरवा न बीती, त्योहरवा के रोजवा इधा कचरिया हुए, घबरान काहे बाटे बुढ़ऊ, न सूदे खाब न तुम्हें खाए दियब, खायो।